बहिनी नवरात्र मा 9 दिन माता जी के पूजा पाठ किहन, दुर्गा मैया के पूजा पाठ हवन किहन और 9 दिन बहिनी व्रत रहन। आज जाए के फुर्सत पायन है, माता जी के विसर्जन होई गवा और मन लाग रहा तो खूब सही के खाना पीना तैयार किहन है, पापड़ बनायन है, फुलौरी बनायन है, पूड़ी बनायन है, सब्जी बनायन है, दाल बनायन है, सब बिल्कुल से सब मेर के व्यंजन तैयार किहन है। हमरे यहाँ मालिक, कलुआ के बड़के बप्पा गए हैं खेते मा, आज कई दिन से पानी बरसत है, तो धनवा मा पानी भरा रहा, तो कहन उनसे कि जाओ, चले जाओ, तई धनवा देख आओ, कई दिन से पानी बरसा है, गउँवा भरा मा पानी भरा है, तो तई धनवा के देख आओ कि कौन मेर के है। तो भैया, हमरे यहाँ कल्लू के बड़के बप्पा गए हैं धान खेत देखे। जिज्जी, ओ बड़की जिज्जी, जिज्जी, हउ घरा मा? के होय बहिनी? हम होई बड़की जिज्जी, हम होई। देखो भैया बहिनी लोग, नवरात्र मा 9 दिन भूखी रहन और माता जी के विसर्जन भवा, हम सोचन आज कुछ चटर पटर बनाई, तो देखो फाट परी। हम होई बहिनी। जिज्जी, आज तो बड़ा नीक नीक सब बनायु है, तमाम मेरवा के खाना पीना, पूड़ी, सब्जी, कचौड़ी, बरिया, फुलौरी और पापड़ बनायु है। हाँ बहिनी, बनायन है। कल्लू के पप्पा से कहन कि कई दिन से पानी भरा है खेते मा, तो तनी तू चले जाओ, पनिये देख आओ, खेतवा देख आओ, धनवा के, और गउँवा भरे मा पनिये भरा है। देखत हो नवरात्रवा मा पानी बरसत है, तब से आज तक के बरसत है, चारों तरफ जल भराव बन गवा है। तो मना आज कहिस कि 9 दिन नवरात्र रहन बहिनी, तो लाओ कुछ चटर पटर बनाई, अब वह खाना पीना हुए। हाँ जिज्जी, तो नवरात्रों मा रिमझिम रिमझिम रोज नाधे रहा, बरसते रहा, और बहिनो बरसत है, माता जी के विसर्जनो होई गवा, और नवरात्रो खत्म होई गवा, और दीपावली आवे वाली है, दिया दिवारी भैया दूज, और रोज रोज बरसत है, मार कराइन किहा है, नाधे है, कभो संझा सवेरे बिल्कुल बरसते है। हाँ बहिनी, ई रोज रोज किच किच नाधे है, बरसते है, जीव काय किहा है। अब काल्हिन परसों करवो पूजा हुई, तो करवा चौथ के समय व्रत रहा जी, तो हम सोचन कि आजे लोग खूब बढ़िया बढ़िया खाना पीना बनाई, और 9 दिन बहिनी रहन नवरात्र, और भूखी रहत रहन, और हमरे यहाँ कल्लू के बड़के बप्पा रोज रोज केला, रामदाना और साबूदाना यह सब लावे रख दिए व्रत मा। और जनते हो बहिनी, 9 दिन हम भूखी रहन, खाना पीना नाहीं खाएन, सुखाई के कांटा हुई गएन। अब बताओ बहिनी, केला मा का रहत है, रामदाना मा का रहत है, तो हमार देह में सुखाई के कांटा हुई गवा। हाँ बहिनी, करवा चौथ पूजो त्योहारो का ना लगीचे आई गवा है, अब 2-3 दिन बचा है और पानी रोज नाधे रहत है, वहू मा व्रत उपवास रहे के परी। अब घर द्वार के साफ सफाई करे के बाकी है और बहिनी वह सब मा जुटी रहन, तो हम सोचन कि लाओ तनी जाई बड़की जिज्जी के उधर टहर घूमी आई, तो वह हम चली आयन रहा। बड़की अम्मा, ओ बड़की अम्मा, बड़की अम्मा, ई सब का बनाई है सही के रख के? खाना पीना भोजन खूब नीक नीक। तू आइ गयो रे कल्लुआ? हाँ बड़की अम्मा, हम आइ गेन। हम खेले गए ना तो गउँवा भरे मा सब जगह पनिये पनिया भरा है। अब फुलगनवा कहूँ देखाबे नाहीं कि बस हमार जियरा नाहीं लाग, बस हम भाग आयन। आज अम्मा खूब, बड़की अम्मा खूब मजा आई, खूब बढ़िया बढ़िया खाना खाई के मिली। अब पूड़ी सब्जी, अब पापड़, पापड़ तो खूबे खाबे बड़की अम्मा। हाँ रे कलुआ, खाई लिहो, खूब मन भर के, पेट भर के खाई लिहो, खूब सही करे बनाए ना सब मेर के खाना। आज पूड़ी, कचौड़ी, बरिया, सुहारी और सब्जी बना है, सब मेर के पापड़ तलन है, सब खाइन खातिर बनाए ना रे मुन्नू, खूब खायो मन भर के और जीव भर के। मटकी, ओ मटकी। लियो बहिनी, लागत है कि हमरे कल्लू के बड़के बप्पा जानो आई गए का खेतवा से पनिया देख के। हाँ बड़की जिज्जी, अवजिया तो उन्हीं के लागत है। अच्छा बड़की जिज्जी, तो आइ गए हैं मालिक तोहार, अब हम चली थे अपने घरे। अब बड़की अम्मा, हमहू जाई थे, अब फिर अइबे। अरे मोटकी, ई का बनाई है सैगर एक के खाना पीना, पूड़ी, सब्जी, बरिया, फुलौरी और ई पापड़ बनाई है आज? हाँ कल्लू के बड़के बप्पा, कई दिन से मन लाग रहा, 9 दिन नवरात्र मा भूखी रहन, व्रत रहन, और पूजा पाठ किहन, तो मन चटर पटर करत रहा कि लाऊ कौनो चीज बढ़िया नीक नोहर खाना पीना बनाई, तैयार करी, तो परसों नरसों करवा चौथ के त्योहारो है, वहू मा भूखे रहे के परी, व्रत रहे के परी, तो वह मन कही दिहिस, तो आज सब पूरी, सब्जी, बरिया, फुलौरी, पापड़ सब बनाए न सही रख के। अच्छा तो एक काम करो, आज अस चाय बनाऊ कि पीते खन पूरा बदन झूमे लागे और मन नाचे लागे। या देखो बहिनी, सबेरे उठेन हर पछलारे 4 बजे, तब से चौका, बर्तन, चूल्हा, गाय, गोरू, भैंस पनिहाइब, खवाइब, कोयर कटिया करब, लीपब, सैतब, सब किहन है। और सबेरन से हम सब मेर के खाना पीना बनायन है। और यही के देखो, आए हैं कहा थे कि यह मेर चाय बनाऊ कि इनके मन झूमे लागे, मन नाचे लागे, इनके बदन झूमे लागे। देखो, अस है, अपने यहाँ भैंस लागत है, भैंस के दूध के चाय बना है, नागिन के दूध के चाय नाई बना है, जौन तोहर मन बदन और सब झूमे और नाचे लागी, समझो? अच्छा मोटकी, ई बताऊ कि तोहार एक दोस्त एक पागल लड़की से बियाह करे जात है, तो ओकर रोकत काहे नाई हो? एमा हमार कौन गरज पड़ा है? हम उनका काहे रोकी? जब हमार बियाह तोहरे साथे होए जात रहा, तो वह हमका रोकिन रहा? ए कल्लू के बड़के बप्पा, सुनत हो? हाँ बोलो मोटकी, सुनित है, सुनित, बहिर नाई होई गेन है, बताऊ। तो जाओ, चले जाओ, मटर के सब्जी ले आओ। अबहीं मटर नाई बनायन है, 2 किलो मटर ले आओ। तो यमहा कौन बड़ी बात है महारानी, जाई थे, लिहा आई थे 2 किलो मटर। तो यह का काम मारुआ? देखो, 2 किलो मटर लावे के कहा है, हम तुझसे सलाह नाई मांगन है। 2 किलो मटरवा छील लेबो कि कुछ कम कर दी, ऐसे कहा है। यह देखो भैया बहिनी लोग, अब 2 किलो मटर लेके आए थे कि हम ही छिलबो करी, यह कलयुग आए गवा है। और एक ये मटका महारानी बनी बैठी है और आज्ञा डलावत है। आए कल्लू के बप्पा, तनी भर हम 2 किलो मटर लावे का कह दिहन, तोहार मुँह कौन मेर बिदुर गवा? कुछु नाई, हम सोचत रहन कि आज मटर पनीर के सब्जी बनई हो, तो तू मटर कहा थ्यू लेऊ, वही सोचे लागेन, मुँह नाई बिदुर गवा। देखो कल्लू के बप्पा, हम 9 दिन रहन व्रत और उपवास रहन, भूखी रहन और 9 दिन मा सुखाई के होई गेन काटा। पहले कतना हम मोट टाट रहन, वजन रहा और परसों नरसों करवा चौथ है, भूखी राख है और हमार तबीयत खराब है, जाने हो? ओहो, हम तो सोचत रहन कि चली परसपुर बाजार और तुहका साथे ले चली और हुआं तोहे शॉपिंग कराए लाई, कुछ खरीदारी कर लेवतू और तू बतावत हो कि हमार तबीयत खराब है। अरे ओ कल्लू के बड़के बप्पा, अरे ओ हम मजाक करत रहन, मजाक, हमार तबीयत खराब नाई है। देखो भैया बहिनी लोग, ऐसे होत है मेहरारून के चाल। जैसे हम कहा कि चलो तुम्हें परसपुर बाजार में शॉपिंग कराए लाई, तैसे इनके तबीयत ठीक होई गया, कहा कि मजाक करत रहन, मजाक। अरे मोटकी, हमहू मजाक करत रहन, मजाक। चलो उठाओ, खाना बनाओ, जौन जौन ना बना हुए, और परसों खाई। खेते में है ना, अबहीं तक हम पानी देखे गया ना, चारों तरफ पानी भरा है खेते भर में, और धान कहूँ पर बूड़ गवा है, कहूँ उतरात है, कहूँ वहीं में पहुड़ गवा है, और सब जगह सांसत है, और तू और हुआं गाना सुनाए हो। देखो कल्लू के बप्पा, यह मेर के मजाक केहू ना हमसे कब्भो, यह मेर मजाक हमें सूझत नाई है तोहार। तुम जान लियो, तू जब देखो तब कहा तो हम मजाक किहे ना, मजाक किहे ना। हम चली जाबे अपने नैहरे, बस तू अकेले रहो, बनायो खायो। हम तो मारे शौक के और तई चटर पटर खाई के मन कहत रहा तो सब मेर के खाना बनायन है, पूड़ी बनायन है, सब्जी बनायन है, बरिया बनायन है, फुलौरी बनायन है, सुहारी बनायन है और पापड़ बनायन है। और तनी भर का कहन कि हाँ मटर ले आऊ, जब मटर के सब्जी ले आऊ 2 किलो, तो बतावत हो कि चलो शॉपिंग कराए ले। देखा तो भैया बहिनी लोग, आजकल मेहररुए कौन मेर के बात बात में जीएसटी बोले लागत ही, सुनत हो? ए बड़की अम्मा, ए बड़की अम्मा, हम आई गएन। आए बड़के बप्पा, ई जीएसटी का होत है, जीएसटी का आवा है? सारे का तुहू फाट पड़े रे कलुआ हिया। हाँ बड़के बप्पा, ई तू बात बात में जब देखो तब जीएसटी, जीएसटी। आज तू बता दिया हो कल्लू के बड़के बप्पा कि जीएसटी का आवा है। जब देखो तब हमें धमस दीन करत हो, जीएसटी, जीएसटी, जीएसटी के बारे में बताई दियो, तुम जान लियो। और नहीं हम अपन कपड़ा लत्ता और झोरा भरबे और चल देबे नैहरे का, तुम जान लियो, ठीक खाई ना। और जीव हमार अब नैहरे में लाग है। अरे मोटकी, तू जीएसटी के बारे में ना जान पाई हो, ई अंग्रेजी हो, अंग्रेजी। हम सबे स्कूली में पढ़ने, तोहरे निहाय अनपढ़ गवार थोड़े हन। जीएसटी के माने होत है, जी माने गलती, एस माने सिर्फ, टी माने तुम्हारी है। तू हर बात बात में यही कहा करत हो, जीएसटी, जीएसटी। अब यह कौनो बात है कि गलती सिर्फ तुम्हारी है? आए बड़के बप्पा, ई बड़की अम्मा का तू का समझाया हो? जीएसटी माने गलती सिर्फ तुम्हारी है। अरे जीएसटी सरकारी टैक्स हुए, टैक्स। हाँ रे कलुआ, ई हमहू जानित है कि जीएसटी सरकार के टैक्स हुए, लेकिन घर के टैक्स संभालब आसान नाई है। देखत ही कौन मेर के मोटकी करकच नाधे ही। तो सब भैया बहिनी लोग, का हमरे हियाँ निहायत आपो सबके घरे ऐसे नोक झोंक और करकच लाग रहत है? हमार ई अवधी कॉमेडी गोंडा के बोली वीडियो में आप भैया बहिनी लोगन का कस लाग, कमेंट बॉक्स मा कमेंट कइ के, कमेंट लिख के जरूर बतावा जाई। और हाँ भैया बहिनी लोग, अंकिता कार्टून कॉमेडी यूट्यूब चैनलवा का आप सब भैया बहिनी लोग सब्सक्राइब कइ दिहो, बगल मा घंटी वाली बटनिया जरूर दबाइ दिहो, जौने से हमरे अवधी कॉमेडी गोंडा के बोली वीडियो के नोटिफिकेशन आप सब भैया बहिनी तक आसानी से पहुँच जावा करे। हाँ सब भैया बहिनी लोग, हमरे यह अवधी कॉमेडी गोंडा के बोली वीडियो का सब भैया बहिनी लोग शेयर कइ दिहो, सब्सक्राइब कइ दिहो, लाइक कइ दिहो, बगल मा घंटी वाली बटनिया टन्न से जरूर दबाइ दिहो, जौने हमरे अगले वीडियो के नोटिफिकेशन आप सब भैया बहिनी तक पहुँच जाए। आप सब भैया बहिनी का आशीर्वाद, प्यार, दुलार, स्नेह मिलत है और हम सभे ऐसे रोज रोज नवा वीडियो बनाए के आप सब भैया बहिनी लोगन के बीच मा पेश करित है। नमस्कार।